काका, चाय ले आवा हो। का कहा? काका, चाय ले आवा। किस चाय? तीनों जने आए हा, बैठ के बेंच तोरत हा। सबेरे से एको रुपया खर्च किया, जब देखा चाहिए, चाहिए, चाहिए। हिसाब को देत है। यार काका, कैसे बात करता है यार? कैसे बात करी? कितना बात है बताओ, हिसाब करता ही है। 1680 रुपया बा तीनों जने के मिलाए के। 3 दिन से हिसाब बतावत ही। दारू का हम भाई हिसाब करते हैं। कड़ू के तेल लगाए के भा भिनसार आ गया, बेंच तोरे का खाते। प्रधान, ए प्रधान। हाँ भैया। चुनौना लड़े का है? हाँ भैया। कहत ही 17 वोट और 1700 रुपया। कहो। ले भैया पकड़ा। सुना, तहीं ध्यान दे रहा, अरियो बगलियो। ठीक। ले, कितना रही तो है? 1700 रही और कितना रही? 1680 रुपया रही, 20 रुपया दे दिए रहे। और 20 रुपया का भाई चाय पिया। जा। एक नंबर का कमीना है। यही कौन सा? वह पैसा देन ना। जा पे काम करा और चाय पिया बस। शुद्ध नालायक है। हाँ, ठीक है, ठीक है। जुगाड़ तो गजब लगाया। बैठा रहा, अभी एडवांस जुगाड़ लगावत है, टेंशन ना ले।